अच्छा, काहे? ओका एक काम करो ना, गहने धइ दे खेतवा। काहे गहने रख दियो का? अरे यार, गहने धइ दे, पैसा मिल जाए। हाँ, तो का होई पैसवा? अरे यार, तू पैसा मांगे आ गया का? का करी ना मांगी? एक हफ्ता कहे रहा, 3 महीने होइ गवा। एक महीना और रुका रहा यार। अरे यार, हमका पैसा की जरूरत क्या है? पैसा की यार, हमको जरूरत है। जो कही हमार 50,000 पैसा उधार लइ गया है, चलिए उनसे अपन लइ ली, कहे रहेन एक हफ्ता में दइ देबे, 3 महीने होइ गया, अभी लौटाएन नाहीं। चलिए अपन लइ ली उनसे पैसा, हम अपन तो बताई उनका। ई गाड़ी आटे, बढ़िया है। अरे, लइ लेवा जाए। कसो जोखू, हमार पैसवा कब देबे? अरे यार, तू पैसा मांगे आ गया का? का करी ना मांगी? एक हफ्ता कहे रहा, 3 महीने होइ गवा। एक महीना और रुका रहा यार। अरे यार, हमका पैसा की जरूरत क्या है? पैसा की यार, हमको जरूरत है यार, वहीं यार, है नहीं जानता हूँ। कैसे नहीं ना, हमार पैसा दे बस। एक काम करा ना। कितना देगा? 50,000। यार, हमका 60,000 दे देता तो हमका 10,000 एक जगह देख रहा। हाँ। ओका दे दी तो 50,000 तोहरो दे दी। काहे मारा था यार जी, तो कम कहा थे, देख उपाय बताओ तो। का देख उपाय बताओ, तो फिर हमसे 60,000 फिर न उधार लेबे? तो नवा चले लागे ना, वो पुराना तो खत्म हो जाए। अच्छा, नवा चले लागे, नवा चले लागे तो ओका ना देख परे। अरे यार, ओका देब, फिर देब ना, ओहू के देब। फिर ऐसे दे दे, फिर दे देब, ओहू के। बार बार तो काम पैसा देब, तब तू उधारी चुकाउबे। अरे तो यार, उधारी न देबे। चुक तो जाए। कब चुके? ऐसे तू हमार ले ले, हम इनका देत रहबे। अरे तो फाइनल हो जाए यार। कब फाइनल होए? कब, कौन सन में? अरे जब देबे तब फाइनल होए। का हो? हाँ। हमरे मशीनिया ला तोहरे खेतवा है ना? हाँ, है तो। कितना है? 10 बिस्सा है। यार, तब तो काम बन जी। कथा का है? ओका एक काम करो ना, गहने धइ दे खेतवा। काहे गहने रख दियो का? अरे यार, गहने धइ दे, बस पैसा मिल जाए। हाँ, तो का होई पैसवा? अरे यार, तोहार कर्जो चुक जे, हमरो एक ही कुछ काम हो जाए। हम कौन कर्जा ले? कर्जा तू हमार ले, तू हमका देबे, हम तोका देबे? अरे यार, एक काम करो ना फिर। हाँ, बोला। ओका बेच दे सर। हाँ, तो बेचे के बाद का होता? अरे बेच दे, पैसा मिले और का हो? अच्छा, हम चूतिया ना भाई, बेच दियो का? अरे यार, तोका आइडिया बताओ तो मस्त तो। तू हमार 50,000 दे बस। यार, कहाँ 50,000 देख परे? हाँ। यार, एक काम करा ना। यार, एक हफ्ता रुक जा, हम तोका पैसा देते हैं, ठीक है? एक हफ्ता मतलब मान के चली 3 महीना ना? नहीं यार, 3 महीना में तो यार जल्दी दे दे, जानता हूँ। अब क्यों एक हफ्ता कह रहे जब ले रहे तो? तो यार, कहा तो एक हफ्ता रुक जा। हाँ, तो वही एक हफ्ता 3 महीना होइ गया, अभी जो एक हफ्ता 3 महीना जाए, हमका पता है। 3 महीना ना जाए यार, जल्दी दे देबे। हमका 2 दिन में चाहिए बस, 2 दिन में। कहो, तू तो बड़ी लंबी लंबी फेंकत रहा, बहुत पैसा है, ई 50,000 ना दे पावत है, तो तू कहाँ 1 लाख की गाड़ी ले लेबे? का बा हो? अरे यार, चुप रहा तुम यार। नहीं, का चुप रही? 50,000 ना दे पावत है, 1 लाख की गाड़ी लेके बात करता है। अरे यार, ओकर हम तो बात करा दे ना, इनके सामने काहे से बात करता है? नहीं तो ओकर पैसवा दे ना। गाड़ी ले जाता है तू? अरे यार, ई तो कहत रहे खेतवा बेच ले। अच्छा। तो हमार गाड़ी आ गया, तोहरो काम हो जात। तू हमार 50,000 दे बस, गाड़ी ओड़ी अपन छोड़ा, भाड़ में जाए गाड़ी। अरे यार, एक काम करा ना। हाँ, बोला। तू यार, आज कौन दिन है? आज मंगर है। मंगर है? हाँ। तोका हम बुध को पैसा दे दी। ठीक है। ठीक? कल तोका पैसा मिले। ठीक है। ठीक है? ठीक। चली? हाँ, कल चाहिए हमका पैसा। कल मिल जाए यार पैसा। ठीक है, कल इतना टाइम मिला? हाँ, ठीक है। नहीं मिलबे के तक? नहीं ना आवा जाए। ठीक है, हाँ? हाँ। जाते हैं। तू यार, देखा था, वो पैसा मांगे आया है, तो हम तो का करी, तू 1 लाख गाड़ी का करी, का हमारे साथी 50,000 ना दे पावत है। यही तरह साथे हमरे तोका समोसा खावा खवाए दा, साथे साथे खर्चा करावा खाता है। 50,000 ना दे पावत। अरे, ओका हम फंसाए यही, तू वहाँ पोल खोलत है। हाँ, चला है, बड़ा आया, 50,000 लगे बस।